छोड़ दे, अक्षय का रे? जहाँ तुम्हारा हो, वहाँ जाओ। कहाँ जो तुम्हारा हो, ये हमारा है। अरे, तोहरो समझ में आवे चाहे, एक जने गहन शहर, अबे तक लौटे नाई, 5 दिन के दिन होई गया। और तू दिन भर मोबाइल में गेम खेलबा, संझा हो जाबा क्रिकेट खेलबा। कुछ तो समझा करा, जवन है वो चला भाटा तोड़त ही, तोहे बाजारे ले जाए के बाटे। चला, चलत त है ने। हाँ, तोड़वाऊ देत है, बेचू देत है। ई बताओ, कैसन आजकल तोहार एकदम भैया की याद आवत का ज्यादा? अब का बताई, चला भाटा। तब एकदम मनवा गिरा गिरा लागत है भौजी तो। मना ना गिरा रहे। अब बतावा, अपन मनसेधू हन, जवन हो 55 दिन शहर गा हन। शहर में केहू जाता घड़ी घंटा बिन जाए, 4-6 घंटा बिन जाए, 5 दिन होइ गया। अबे लौटे, का बताई भैया, हम तो कहत है, अबे तू छोटवार है, कम से कम घरे गृहस्थी में हाथ तो बटावा करा जवन हउवे। अब ई बिन कही त बियाह मार के मेहरारू आवे, हमरा हाथ बटावे। अबे चला। अकेले है, भुजा दे है भाई, जैसे चारों ओरी तोहू घूमत रहत है। जब तक सुधरबा ना, तब तक बियाह ना करत तोहार। चला, अच्छा। हाँ, चला भाटा तोड़ावा। हला तसला पकड़ा। हीरो बन खड़ा जिन रहा, एक हाथे लहरा, एक हाथे तोड़ा, मनसेधू आया। आई वाला तोड़ ले। हाँ, चला तोड़ा। ये भौजी, तोरे का फसल देखत है? अरे, इतना तो भला ध्यान दिया देखे ना। लिया न जाए। वैसे एक बात बताई भैया, हाँ। तो इतना ख्याल किया हमार हटाई दिया ना, वह तोहार भाई रहे ना, हमरे गोड़े में सुई चुभ जाए चाहे शीशा धस जाए, खून चुवत न रहे, लेकिन कबो हाथ से छुए वाला बंदा नहीं है। हाँ। हाँ, ऐसा न है। और नहीं भाई तू आया। लागत है तोसे प्यार उर नाई करते। प्यार करत होते त आज ऐसे भुजाई जाई थे हम। वही तो। देवरवा ही नहीं के भाई, ये हमार बियाह होते ही तब जवन हो गई। लेकिन का बताई किस्मत। भौजी कुछ कहा थे का? अरे नाही, हम कुछ थोड़ू न कहे हैं। थोड़ी ले भटवा। वैसे कहत रहे ना। हाँ। काल मेला है भाई। कहाँ की रे? अरे ऐसे कहत रहे ना। हाँ। मेला बाटे हो। आजकल के मनसेधू दू दू मेहरारू पटावत हन, त का हम नाई पटाई सकी? देवरई के हैं, हमरो देखत है जुआड़ बने ना, त एक पटाई लेके त बियाहवे ना होते, अब हम रही त आराम से। कुल जवन हक हिस्सा रहे, कुल हमरे के होए। अबे लड़कियों नाई हन, के जाने कई ले, सोचे भाई किरान भाई, बता भौजी, का अकेले ते बकात यहाँ दा भटवा। ए भैया, कुछ बड़बड़, अच्छा। ना भैया, कुछ बड़बड़ात ना रहे। तोहरे भैया के सपनवा जो बतिया रहत ना, वो याद करत है। ओहो दिनों में सोचात रहत। हाँ। हाँ। और कहाँ मेलवा है, तू बतावत रहू, आवा इधर। मेलवा हवाई, कहत रहे ना, तू जाता अपना के एक पैंट शर्ट सियाई लेता। हाँ? पैंट शर्ट सियाई लेता, जवन हवई, तू वैसे बड़ा बड़ा कपड़ा पहन निक नाई लागत। अब सब ये पहिनत हैं, टी शर्ट पहिनत हैं, जींस अच्छा लागत है। अब इतना बड़ा कुर्ता जवन पहिने हमें ना जमत है। आ जाई हम जा भौजी खरीदे। कहीं ना देही कैसन तो है ना जमत है। वैसे ना, वैसे भैया ना, ये पगड़ी वगड़ी अब जिन बांधा करा, तू टोपी लगावा करा। हाँ? टोपी लगावा करा, चश्मा लगावा करा, बहुत मस्त लगा। बताई बरवा नहीं बना, मैं मुंडा भाई नहीं। का? मुंडा भरे है ना भौजी। काहे मुंडा, मुंडा जिन हो करा, अच्छा नहीं लागत हमें। अब बार ना थोड़ा रखावा करा, थोड़ा सा डिजाइन कटौबा ना मस्त लागे। वैसे तो खुदे हीरो जैसे है, हाँ? बड़ा निक लागत हमें। हाँ, कहत रहे ना। चला आवा, चली आवा, घरे। आओ तोड़ी ले। नहीं हो। चला आवा तोड़ी ले। यहीं आवा। वैसे कहत है ना, हाँ। एक ठे बात बताई। हाँ। देखा, गलत जिन समझा हमें। बताई? का? कहत रहे, भटवा तोड़त रहा। बताओ हाँ, तू। भटवा तोड़त रहा, कहत रहे। हाँ। वैसे तोहार भैया त लौटते जी, बायन ना जल्दी घरे। अबे आखिर बियाहवत हमार साले भर बा। और हमार मना बा ना कि तू अपन बियाहवा करे के रहे त हम इस कइले। ढेर भौजी, तहु हमेशा मजाक के मूड में रहत है। मजाक के मूड नाहीं कहते भैया, सही कहते। हमार इनके संगे बीते ना, और हम छोड़ देबे इनका, इनके संगे रहब ना, कसम से विश्वास करा ना, बहुत दुख हमें देत है ने, हमरे रोवाई आ जात है। अच्छा चल चुप रहो, हम सोचबै बाद में। अच्छा कहाँ मेलवा रहन है? मेलवा बाटे, 2-3 चल मेलवा किलोमीटर। तोका दिखाई आऊ हम, चल। पता न कहाँ चला गया ना। ए भौजी, ए। अरे का भई भैया? थक गए। अच्छा। भैया जोन है ना अपन। कैसन हाफत है इतना तू? दौड़ का आवत है ना। हाँ। भैया जोन है ना, का कहती, कौनो मेहरारू बैठाई लिया आवत है। हाँ। मेहरारू के होई सकत है? और खूब पकड़ उकड़ के बैठी रही, हमें लागत है दूसर बियाह कइले हैं जा। अरे बहिनी, ऐसे कैसे होई? हमार मनसेधू दूसर बियाह के? सही में, आवत आगे, आवत पहले पूछ उछ ले, रोवा जिन। बहिनी, उ न दिए। अरे भैया, वो हमार नाक तोड़ दिए, सो दूसर मेहरारू, दूसर बियाह आवत आगे कंफर्म होई तो पागल। चुप रहो, आवे दे, आवे दे, हो, हमार का होए भैया, हम कहाँ जाबू दूसर अबे तो हम हई ना, जिया सही ना, आवे सरऊ पहले बताई, अगर बियाह करब इनकर गोड़ तोड़ब आज। हम तो ये सोचते ही यही तू हमसे कहिला। सुन, चलत है ना, घरे मिल के रहे, समझे? हाँ, जैसे का बात, वैसे बात। हाँ, मगजमारी ज्यादा मत करे, ठीक? देखो। ए भैया, ये का? अभी चुप रहा, पहले पूछा ही दे। दीदी, पा लागी। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। ई के है हो? ई के है? भैया, पा लागी। खुश रहो। अरे, उतराई देबो कि के है, के है खाली? कैमरा आगे ले सर। उतार ले। एक मिनट, खाली उतर दे। हाँ, बहुत, हाँ। चलिए। उतार ले। वही का रिश्तेदार, रिश्तेदार ने? हाँ, और का? रिश्तेदार हैं? लेकिन नहीं, जैसे कैसे रिश्तेदार बतावत हैं आप? हाँ? कैसे रिश्तेदार बतावत हैं? के हैं? अरे, काहे थोड़ा हड़बड़ान हवे, मतलब कहाँ खाऊ बहिनी तू? का लागत हुई इनकर? ये हमारे पति हैं। शादी किए हैं आप, हमसे बताइए। ए पुरवैया, काहे बैठे रे? देखा। तू हमरे संगे धोखा करत है, ई दिन जाने। देखा, देखा, ए, ए। ई हमार भौजी है, समझू, तू नहीं। काहे? हमार जिंदगी बर्बाद कर दिया तू, हमसे जिन भुलाई जा। चुप, चुप, ऐसा हुरिन देब बहिन। कौन है ये लोग? अरे तो उनकर भाई है, ई उनकर मेहरारू है, माँ भौजाई जान गऊ। ए, एके सरवा, ए भैया, इंग्लिश छाट। ए भैया, कुछ बिगड़ा ना, तू चल ए भैया, अरे हट, तुम्हें चुंगा चिन्ना दिगारू। ज्यादा बोलती है, चापे हम। और तू? आप तो बोल रहे थे आपकी शादी नहीं हुई है। अरे तो का भा बाटे? इतना हमरे गिरस्ती बाटे। कई औरत के जिंदगी बर्बाद कर देखा, मारा तू। हट सरवा के तो बताई। भले आज बड़वार होबत। अरे मार खाइए आप, मार खाने के काबिल हैं, हमसे भी धोखा किए हैं, हम भी मारेंगे। हाँ, बहुत मारेगा। तोर कौन हक बा ओ हमारे भाई के मारे के? ये हमसे झूठ बोले कि हमसे शादी नहीं हुई है इनकी। नहीं, हम कह दिया तोड़ के चली जाऊ। चुप रह भैया। तुम्हें पता लगावे चाहे ना। चुप, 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 प्यार करते थे ना इनसे। तब वो रहबे, इहो रहे, बहरे काम तय करे, घरे काम ही करे, ना, खियाए पियाए सरवा देखा। हम और रहे, हम और रहे भाई। तोहरे सर, तोहरे बहुत आज मजबूरी में गरियावे पड़त बा। हम जवान होइ गए, हमार बियाह नाहीं करे के। हाँ। दू ठे बियाह कइ के आवत है तू। चुप रहो। 10 साल नाहीं तब। सरवा हमार बियाह नाहीं करे के। ले। सब मेहरारू ली। जवान एक खराब बताई। ये नाहीं होता तो 17 मेहरारू ना सलाह। चुप रहो। चुप रहो। चुप रहा तू। बुढ़ाई दइया तोहरे नशा चापे, 17 ठे मेहरारू ले ले घूमत है। जवान भाई घरे बा, ओकर नाहीं ध्यान करत है। हो गया है तो क्या हुआ? अगर तू अरे जा तू तो पीछे। तू अगर पीछे आओ ना। बोल रहे हैं आप, जान को अरे सीधे से भाई, उस भाई हम। काहे रे? सब गलती ही सारे भाई। नदिया गड़ा तो हट आगे से। चुप, चुप रहो, चुप रहो। अरे। हाँ, सही है। हम बहुत सारे अरे, छोड़ दे, अखिया का रे? अखिया। तोर अखिया फूट जाता। बहुत ज्यादा ए! मेरे पति के साथ एक काम करो, तुम दोनों यहाँ से अपने औकात में। फटाफट निकल जाइए यहाँ से। कहाँ जाई रे? कहाँ जाई? जहाँ तुम्हारा हो, वहाँ जाओ। कहाँ जो तुम्हारा हो, ये हमारा है। अरे, तुम्हारा ए, ज्यादा इंग्लिश ये तो अच्छा देना। तुम्हारा नहीं है, ओए, केकर है? ओए, एक बात करो। हाँ? देसी चिरैया मराठी बोल ना। हाँ। ई देवर हैं हमारे। अब हम इनके लाए रही छोड़, जाई। हाथ छोड़। जा लई कूड़ा। सरौना। हमें नहीं लाए रहा। हमें नहीं लाए रहा, हमें नहीं लाए रहा। अब हमारे ही यहाँ जवान ठीक तो कह रही हो, उनके साथ रह सकती हैं, हम आप अकेले हो जाए। हाँ, देखा, देखा, बोला था, जा हाँ, लेके। जे ते लेके, जा, जे लेके। ये नदी गढ़ को जाता है। लेकिन एक बात याद रखा, हाँ। जब तक बुढ़वा कुल तो हमरे नाम किहे बा ना, घर दुआर कुल ना। ले ले, नदी के दारू तो है, एक एक रुपया बिन तरसाई। ओकर सारे मारो। आज जिन खाया यार, अब हम दोनों मिले मेहरारू सब हमार फंसाई है तू। अब जाके कोर्ट मैरिज करा सरऊ, फंसावे छोड़ा। हाँ, हम तो कोर्ट मैरिज भौजाई रख रहे हो। चुप! इनका सरऊ शर्म नहीं आवत, दू ठी बियाह कई का है? भले। अरे, छोड़ दो, छोड़ दो। जब बियाह न कराऊंगा, बियाह ही होए। बहुत परेशान हो रहे हैं, हमारा वो गाड़ी एकदम बढ़िया फ्रेश हो जाएगा ना। हाँ, हाँ, फ्रेश नहीं, पॉलिश लगा के हो, फ्रेश होबू। जे, जे पुरबहिया तई, जे, जे सारे लइके, जे, जे लइके। जा, जा, अब ऐसे तोरी तोरी नहीं करब, जा भगा के ले जा, जाती कोर्ट मैरिज पहले बियाह करब, अच्छे से आई घरे में। आगे तो गाड़ी चाबी जाई, कोर्ट मैरिज कर, सारे चाबी ना देबे हम। हाँ। हमार बुढ़ऊ गाड़ी ले हैं। पहले जाई कोर्ट मैरिज कर, हम ना दे। चाबी गाड़ी हमार बुढ़ऊ दे हैं। ए, बुढ़ऊ दे हैं, हमार बाप दे हैं। तोर बाप दे, तो हमें कर दे, तो खबर दे। ए, ए, ये देखिए, मेरे पति का गाड़ी है। वो भीख मंगा है, वो भीख मंगा है, ओकर छतरा भर बन का तोहार कहाँ से मेरे पति का गाड़ी है, देखा तनी, अपने पति के हार्ड कैश गिन के जना देवार। नदी जाओ तू बबुआ। हाँ, नहीं जाओ, डंडवा मार छड़वा के। अब अरे, कहाँ जा रहे हो? अरे, ए, चुप। एक दिन ना रोबू, ओकरे पास एक खिनाई, 10-10 मेहरारू है। एक दिन तो हम छोड़े ना, पता लागेला। हमें बियाह के लइके आ रही है ना, बियाह के लइके आ रही है ना, हमरे संगे का कियस ना, तोसी बतास बियाह नहीं की है ना, और भाग जाऊ बहिनी, आज के बाद ई रास्ता जिन देखू। अब वो हमें छोड़ सकत है, तोहई छोड़त केतनी देर लागे, तोसे नीक मिले ना, तो हम निकल जाए। अरे, ऐसा नहीं होगा। अला, ऐसा ही होगा। वो देखो। मैं अपने आया पास में